मुस्कान, शादी हम तुमसे न करब, तुम हमरी पहली मोहब्बत हो। अरे बाप कैसे नहीं मनिहैं? ना मनिहैं तो हम जाके यहाँ फांसी लगा लेब उनके सामने। अबे हम बात कह रहे हैं, जाके यहाँ रखो फोन। अब्बा! का है बे मुतनवा? यू बताओ, शादी हमरी करइहो कि नहीं? अरे तो तू परेशान का है? अबहिन चल, बढ़िया से बढ़िया रिश्ता तुइका करवाए दी और शादी करवाए दी तोरी फटाक से। खबरदार अब्बा, रिश्ता हमार ना देखो, शादी हम हुएँ से करब अपनी सच्ची मोहब्बत से ने, मुस्कान साथ लव मैरिज करब हम। बौखल नहीं के, लव मैरिज करिहैं। लव मैरिज में फूटी कौड़ी ना पइहो दहेज में, समझे कि ना समझे? और जौन ख्वाब देख रहे हो कि बुलेट और इसका, का नाम, फ्रिज कूलर, कुछ ना मिली तुमका बौखलो। और देख गुफरनवा केरा बियाह भवा है, अपनी बाप की मर्जी से शादी करी थी, अतना दहेज मिला है कि जानो दुई ट्रैक्टर में लद के आवा रहा है। और अगर तुमका दहेज नहीं लेके है तो कोई बात नहीं, लव मैरिज कर लो। यू सोच लो, लेकिन लव मैरिज में यहाँ दामाद की इज्जत जानो कुत्ता जैसी होइ जाती है। हाँ, अगर बाप की मर्जी से बियाह करिहो तो जब ससुरार जइहो तो हुआँ 50 मेल का नाश्ता आई, कोल्ड ड्रिंक आई, गोस बनी बढ़िया बेहतरीन, 20 मेल के मिठाई अइहैं। अगर लव मैरिज कहूँ कर लियो गलती से ने, तो सोच लो, एक पार्ले बिस्कुट, 5 रुपये के दालमोट ना निपटाए दिया जाओ तो बताओ। अरे अब्बा, हम तो बौखला हन। अपने लौंडे के लिए तुम जौन सोचे हो, फैसला लेहे हो, वो सब बढ़िया ही होई। हमरे फैसला में ना जाओ अब्बा। अब्बा, जहाँ से बढ़िया दहेज मिले, हुआँ हमार जो है बिहाव देखो। वह बिटेवा मुस्कनिया हमका बहलाए फुसलाए लिहित रहे, तौन हम पागल होइ गए रहन। और तुम्हरी लव मैरिज का का होई? अब्बा, तुम उकी टेंशन ना ले, मुस्कान के यहाँ हम संभाल लेबे। तुम हमार बढ़िया रिश्ता देखो, जहाँ दहेज हाउ का मिले, दुई ट्राली। जू को फोन कइ दिया। या दे मुस्कनिया फोन कइ दी, या अभी हमार पीछा नहीं छोड़े है। हेलो, सलाम वालेकुम। को बोल रहे हो? मुस्कान? हम कोई मुस्कान के नहीं जानी देन बाजी, अब दोबारा फोन ना कइ देहो इ पर। हाँ, ठीक बाजी, सलाम वालेकुम। अब्बा, हमका दोनों जने के बुलाए हो? हाँ भैया, दोनों जनन का हम इके मारे बुलाए हन, एक बहुत जरूरी बात बतावे के तुमका दोनों जनन के यहाँ। भैया, अब्बा जौन बता रहे हैं, यहीं बैठ के यहाँ सुनाओ। अरे यार, तुम हो। अरे, सही बैठो। तू जान लो दोनों भाई कि अगर जिंदगी में यहाँ कामयाब होना है तो दोनों जने हमेशा कंधे से कंधा मिला के चलेओ, तबहिन दोनों जने कामयाब होइ पइहो। समझो भैया कि नहीं? ठीक है, समझ गया। अब्बा बोले ना कि कंधे से कंधा मिला के चलेओ, तबहिन भैया दुनिया में कामयाब होइयो। काहे को मारा है तुमका? काहे रोए रहे हो? चलो भैया, एक आदमी है, हमका बहुत मारिस है। चलो, साले का काट डरब होए, बोटी बोटी कर देब। चलो तुम। भैया, यह आदमी हमका मारिस है। ए, तुमका मारिस है? चलो साले की सारी गर्मी निकाली थी। आओ, आओ। को आए बे? अब्बा। अब्बा, हमका जो है अब बुलेट लेके दो। गाँव में यहाँ सब नई नई बुलेट ले ले आए रहे हैं, हम देखे थे तो हमरे आग लाग जाती है। और हमरे पास रुपया कहाँ रखा है जो तुका बुलेट लेके दी, हैं? तो पैसा नहीं है तो फिर हमार बिहाव कराई देउ। बिहाव कोई हलवा है का? अभी लगे साल खांड लाग जी, वहाँ टाइम लाग गए अभी। तो पेपरमिंट के जो तेल बेचे हो, उसे ने हमका बुलेट ले देउ चले। ए, बहुत चर्बी सवार है, बुलेट ले ले, तुमका बुलेट लेवाई दी। हाय दादा, कोई देख तो नहीं पावा। बुलेट से बढ़िया हमार साइकिले है, ना हमार तेल जलावे के जरूरत, न पेट्रोल, चाहे जहाँ हौकत चले जाओ। और का, अब्बा हमार हमेशा हमरे साथ हैं, सही समझावत हैं। यू घर देख रहे हो, इम्मा जो है बहुत माल है, इम्मा आज हाथ साफ करेगा, ठीक है? और तुम जाओ अंदर पहले, ठीक है? अंदर जब देख लियो माल खूब होई तो हमका आवाज दियो, ठीक है? हम बाहर देख रहे कोई आई तो हम तुमका सीटी मारा, वो तुम जो है आप बाहर भाग चलेओ, ठीक है? ठीक, ठीक, हम अंदर जा रहे हैं और जितना माल होई सब याद तेरा इकट्ठा करके रखब, तुमका हाँक देब तब आयो अंदर। और सुनो, कोई आ जाए तो हाँक दे देओ, हम भाग जीबे, ठीक? हाँ, ठीक। ठीक, ठीक। ठीक, ठीक। हियाँ तो मालू ही मालू इकट्ठा है, आज लागत 3-4 लाख रुपया काम होइ जी। का बात मुत्तन, आइ गई का? नहीं भैया, अंदर ना आयो, भाग जाओ। का बात मुत्तन, आइ गई का? नहीं भैया, कहि देन भाग जाओ। का बात मुत्तन, आइ गई का? नहीं माने दे तो भैया, आइ जाओ। ये हमहू आइ गए। ए, ले। अरे, ना। अरे, चल, अरे, चल, अरे, चल, अरे, चल। अब्बा, तुम हमार शादी नहीं करत रहो, लेव हम बिटेवा भगाए लाइन। नालायक नहीं के, या बिटेवा पता नहीं काई नालायक में देख के यहाँ शादी कर लिहे से। मुत्तन के पास 50 बीघा जमीन है, हमरी तो जिंदगी ऐश में कटी। अच्छा, लेकिन ईके नाम तो एक फूटी कौड़ी रहे, वह पचासों बीघा जमीन तो अभी हमरे नाम है। अबे देख का रहा है नालायक नहीं के, जाके फटाक से अपनी नई अम्मा खातिर एक गिलास शरबत लेके आ। हैं? ये क्या हो गया? कोई यार, वीडियो अगर तनकियो बढ़िया लागे होई तो कमेंट कइके जाओ, कहाँ रहत हो, का करत हो, कमेंट तुम्हार पढ़ा जाई। अच्छा, यूँ बताओ, ये जो पिछला पार्ट बना रहन पागल मुत्तन वाला, वो तो बहुत बढ़िया हिट भवा, वायरल होइ गए वीडियो। ओके लिए बहुत सारे लोग कहनी का दूसरा पार्ट बनाओ, दूसरा पार्ट आज बनाए रहन। अगर अच्छी लगी हो, मजा आ रहा हो तनकी वीडियो के रहा, ठीक है, तो बताओ, इका दूसरा पार्ट बनइबे, ठीक है। तो अगर आपका मजा आई और कमेंट करिहो, कम से कम जो है 500 कमेंट लोग करिहें, तब इका अगला पार्ट जरूर बनाए देबे। तो सब लोग खूब धड़ाधड़ कमेंट करो, अपने दोस्तन के साथ शेयर करो। कमेंट हम पढ़े दे रहे हैं जो पिछले वीडियो पे यहाँ आए रहे हैं, ठीक है। तो पहला कमेंट है संदीप वर्मा भैया के यहाँ, लिखत हैं, निवासी बिसवां, सीतापुर से देख रहा हूँ आपकी वीडियो प्रधानी वाली, बिल्कुल सही बनी है, ऐसे ही बनाते रहो। संदीप वर्मा, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है। अगला कमेंट आवा है स्वामीनाथ शुक्ला, आरएसएस, लिखत हैं, बहुत अच्छा वीडियो है, बाराबंकी से बोल रहा हूँ, हैदरगढ़ तहसील, ग्राम का मेला। स्वामीनाथ शुक्ला, आरएसएस के भैया, बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करे हो। और एक और कमेंट आवा है राम खिलावन सेन केरा, लिखत हैं, अजीज भाई, आपकी सभी किरदार बहुत ही अच्छे ढंग से वीडियो बनाते हैं, जो कि समाज को आईना दिखाते हुए प्रत्येक ग्राम पंचायत में यही होता है। और इसके अलावा कई वीडियो आप सभी ने मिलकर बनाया, जो ग्रामीण क्षेत्र के लोगों को बहुत अच्छा लगता है, और भी ऐसे वीडियो बनाते रहिए। तो देखो, बनावत तो रहिबे, हमरा काम है मेहनत करना, लेकिन आपो लोग का तो काम है सपोर्ट करना। भाई, बाहरी लोग देहाती वीडियो तो देखिहैं ना, देखियो यूपिन केरे लोग, वहू जो लोग हैं लाइके नहीं करत हैं। सही कहत हो यार, कोई अतनी मेहनत करत हो, सपोर्टे नहीं करत, ना लाइक करें ना शेयर करें। अरे भैया, लाइक शेयर कर देव फ्री में, हाँ का जी तुमरा भैया, गरीब आदमी सपोर्ट कर देव थोड़ा, तो हमहू सबका हिम्मत मिली है, तो यह तन के वीडियो और बनावत रहबे। हमरा तो काम है, लेकिन सपोर्ट करना आपका काम है, तो सपोर्ट करत रहो भैया। और अगला वीडियो है चमन कुमार भैया के, लिखत हैं, हाँ भैया, हम लहरपुर से बोल रहे हैं, मेरा नाम सुशांत कुमार कनौजिया है। आपका पूरा वीडियो मुझे बहुत अच्छा लगता है, आपकी कॉमेडी भैया बहुत अच्छी लगती है। तो भैया चमन कुमार भैया, आपका वीडियो अच्छी लगत है, आप बताए हो, तो आपका यहू फर्ज बनत है कि वीडियो की दोस्तन तक शेयर करो अपने, ठीक है? और का, जब अच्छी लगा करे तो अपने दोस्तन को दिखावा करो, बतावा करो। और कमेंट करके बताओ ये वीडियो कैसी लगी, ताकि जिनका कमेंट अगले वीडियो में जरूर पढ़ा जाए, ठीक है? जो तीन तीन कमेंट करिहैं, उनके कमेंट पढ़ब। और पूरा नाम पता जरूर लिखो वीडियो में, और ये वीडियो का लाइक करो, सपोर्ट भैया करो हमरो सबका।